हम तो अपने पिया जी के रूप में देखिला श्री राम के, ए जी सीता बन के पूजब चरनिया, माला जपब उनके नाम के। हम तो अपने पिया जी के रूप में देखिला श्री राम के, ए जी सीता बन के पूजब चरनिया, माला जपब उनके नाम के। ये अम्मा। का हो मोटका दुलहिन? चलबू अम्मा लौटे, हमरा सब जाए थे, अगर चले के हो तो चल चला संगरिया। अरे नाही रे मोटकी, हम नाई जाबे। कुछ खवात पियात हइये नाई बा, खाना पीना ना, नींद आवत है तो का जाई लौटे, जब लगले नाई बा। तोहरे सब जा लौट आवा। अरे अम्मा चल चलो, चलबू तो खेतवा में उतर जाई। अबे कहूँ रात बिरात लागी तब का करबू? नाही हो मोटका दुलहिन, नाही लागी रात बिरात। हमरे नींदिये नाही आवत है, अउर ना तोरे ससुरा के नींद आवत है। उहे गहन देसी दारू लावे, हम कहन जा ले आवा देसी दरुइया। तनी तू दुई घोट पी लिया, हमहू पी लेब दुई घोट। नींद आ जाई, थकान दूर होइ जाई, आराम से सोवा जाई। उहे गहन बुढ़ऊ आने, लेकिन बड़ा टाइम होइ गया, बहुत टाइम होइ गया, आइन नाही अबहिन तक। 1.5-2 घंटा ले होइ जात बा, लेकिन बुढ़वा अबहिन तक नाही आए। देखत है यहाँ बैठे बैठे संझा होइ गए और अब अन्हियार होइ जाई। पता नहीं काइन का करत है बुढ़वा, उते नहीं बाटे। लागत है कहूँ ठेकिया तो नहीं चढ़ावे लाग। जा बहनी जा, तोहरे सब लौटि आओ जा। अच्छा ठीक बा अम्मा, जब तू नाई जाबू तो हमरा सब जाए थे, लौट के आई थे। बड़के जिज्जी, अब केतना दूर जावा जाई? हम कही तो ना चलो ही बैठ जाओ, आड़ उड़ बाटे। हाँ भतार काटो, आड़ उड़ बना, ई रही बढ़ के हगलिया। मने ई रास्ता हुआ, यही पे गंदगी फैला देवा जा। हो देखो रोडवा पूरा देखात बा, केहू आवत जात देखी तो कही कि हो देखो बड़की जिज्जी ललका देख रहे हगत ही रहिया पाए। नाही और अगवा चला, वहीं आड़ उड़ बाटे, सुनसान केहू नाई बाटे, वहीं बैठा जाई। हाँ बड़की जिज्जी चला, हाँ, ई देखना, ये ऐसे उटपटांग बोला था। मने ऐसे हमरे सब आवा जात था, औरो मनई आवत ही ने। जब यही सब कैली तो ऐसे सब आए जाए तो बुढ़ नाई जाई। तो चाटी गरिये सुनाई, तो नाही गारी ओरी वाला काम ना करा, चला जिज्जी और आगे चलो। हाँ चल ललकी और अगवा चली। अरे देखनैया का खड़ी है रे, ज्यादा टाइम वेस्ट ना कर। हाँ बहन घर हूँ जागो हमारे सबका। का ही खेतड़िया में खाना पीना दाना कुल मिल जाई। चला जल्दी खनियाई ला, चल चला घरे। ओनहु सबके पेट भरे के, बुढ़िया बुढ़ो खाना पानी देवे के है। अगर ओहन के टाइम से खानवा ना मिली ना तो चार गारी चार बात सुनइहैं। कहिहैं कि का करे गे रहू खरिहनवा में, लौटे गे रहे कि रोमांस करे गे रहू। अगर उहे कुछ सुने के ना हुआ तो जल्दी लौट के चला घरे। हाँ चला जीजी चला। हाय रे मोरी मैया, दादा रे दादा, ई का देखी त हम? ई कवन सिनेमा हॉल खुला बा बड़की जीजी, ललका जीजी? ए बड़की जीजी, ई हमार अखिया धोखा खात बा कि सही देखत बाटे? ई आपन बुढ़ऊ हो ना, बुढ़ऊ हो कि नाई? अरे कौनो नाई धोखा खाए बा ये लड़की, जवन तो देखत है ना, उ सही हो सही। ई आपन बुढ़वा दहिजरा के पुतवा हुए। हाँ, ई मेहरवा हो कढ़कटवा, देखत है कैसे मेहरात बाटे। ई काहे कर बुढ़ंची हो जन बुढ़वा के साथे मेहरातिया? लाज हया कुछ नाई बाटे दुनो मिलन के, दादा रे दादा, बाप रे बाप। बुढ़ो के जमाने सूझा बाटे। हाँ बड़की जिज्जी, या बुढ़िया के केहू बा नाई का, अकेल बाटी का? देखा बुढ़िया भतरा काटी या बुढ़ौती में बुढ़वा के संगरी रंगरलिया मनावा बाटे। हम तो सोचे रहन कि जवन के कुल कांड करा लीने, लेकिन बाप रे दादा, 80-90 साल के बुढ़िया बुढ़वा भी रोमांस चालू करे हन रे ददई हो। रंगरलिया मनावा दिन, हाय रे दादा। बाप रे बाप, भवानी परे जा, सुलगा परे जा। ललका जिज्जी, बड़की जिज्जी, जब हमरे सब लौटे आवा जात रहा, बूढ़ा से पूछा गवा गया कि बूढ़ा चलबू कि नाई, तब बूढ़ा कौन लगावत रहे? अरे उहे भोजपुरिया वाला कौनो गाना रहा, अरे कौन गाना रहा? हाँ, जान गन कौन गाना रहा। हम तो अपने पिया जी के रूप में देखिला श्री राम के, ए जी सीता बन के पूजब चरनिया, माला जपब उनके नाम के। इहे गनवा रहा ना ललका जिज्जी, बड़की जिज्जी? हाँ, हाँ, देखनैया, हाँ, इहे गनवा रहा। अरे, ई बुढ़वा श्री राम हुआ, अरे, ई रवड़ो नाई हो, रवड़ो। रवड़ो से बेहतर बाटे। रवड़वा तो सीता जी के छुए नाई रहो, ई दहिजरा के पुतवा, केस बाहों में बाहों डाल के, हैं, और होठ होठ सटाए के, हाथ में हाथ मिलाए के, हाय रे दादा। देखत हइये केस अपने गोड़े बैठाए गे, हाँ, ओठे से ओठ और नैना से नैना मिलावता दहिजरक पुतवा। अरे ई रंडा बूढ़ा हो रंडा। वहाँ घरे बूढ़ा देसी ठर्रा गोरत हैं कि अब्बे हमार बुढ़वा लइके आई कि दुनो जने पी के आराम से सूतब नसाई के। यह बुढ़वा अलगन नसात बाटे दहिजरा क पूत। ललका देखनहा हो, हम तो ताजुब हन ताजुब। हम तो जानत रहन ना खाली जवनके जवनके खाली मर्द मेहरारू पटा लेने। लेकिन यहाँ देखा उल्टा खेला। जवनकन के छोड़ा, 80-90 साल के बुढ़वे केस रोमांस करत हैं, नैना में नैना मिलावत हैं। दादा रे दादा, भवानी लूट के लेके चला जात बुढ़िया बुढ़वन के। दादा रे दादा, यह दहिजर के पुतोह के बुढ़ऊ के बुढ़िया के लगाना सटा रहे के चाही। दूसरा बूढ़ा के साथ सटा है दहिजर के पूता नहीं के। यह जरा कहत बरा जाए के लतवन मुकवन, लतवन मुकवन मारे भतार काटी दहिजर के पूते के। तब की बुढ़िया वीडियो गुठला भतरा काटे के रंगे हाथ पकड़े रहे करे आशिक के साथ, तब तो वीडियो बनाए ले रहन। अब की जरा जब फोनवा लेके ना आयन, कैसे वीडियो बनाई बुढ़िया के दिखाई? नाई तो दहिजर के पूते बुढ़िया बुढ़वा के ना इहा रोमांस रिकॉर्ड करके लाई चाय के बुढ़िया के दिखाउतन। तब बुढ़वा जो खड़ा खड़ा मोछिया बना, बुढ़िया ना हीच के नीचे कर दो नीचे। बड़की जिज्जी हो, टेंशन नहीं लेने का, टेंशन देने का है, टेंशन देने का। जिज्जी हो, हम मोबाइल लेके आए हैं, जनबे करा तू, हमार ब्लॉग चैनल चला था, तो खेती बाड़ी के ब्लॉग ना बनावे खरता हम लाए हैं मोबाइलिया। बड़की जिज्जी हो, तब हम मोबाइल लेके आए हैं ने। ललका जिज्जी हो, मना तू इतना गिर गया हो दादा, हम नाई जानत रहन। चलो ठीक है, घर दुआर देखावत हो, कौनो बात नाई। घूमे टहरे जातू तब देखावत हो, लेकिन ई का ललका जिज्जी है, ई लौटे वौटे वाला का देखावत हो हो? बड़की जिज्जी हो, ई गलत हो कि नाई है? कहि के ललका से ना, खाली है आपन रिकॉर्ड करिए, हाँ, हमरे सबके रिकॉर्ड ना करिए, ना तो हम मोबाइलिया बलिया तोड़ ताड़ दिए, हाँ, है नहीं क्या? रह गए, रह गए ही घूंघटवा में तोहर दिमकवा, लागत है ना तोहर दिमकवा, ये घूंघटवा में समाए गए बाटे। भतार काटा नाई के, हम पढ़ी लिखी हैं, अनपढ़ गवार नाई हैं तोहरे खानी। हम ला है ना हरियाली ओरियाली रिकॉर्ड करके, हाँ, जौन हमरे भैया बाबू लोग के पसंद आवत ठीक बाटे, ई लौटे वौटे वाला हम नाई देखाई दे भतरा काटा हो। जा लड़ ले, लड़ ले दुनो मिला भतरा काटे नहीं के पड़की पटका कैले। जब ला है मोबाइलिया ललका तो रिकॉर्डिंग का नाई पावत है यू? अब्बा देख ली है तब करबू, नाई के ला झटपट से कैली। हाँ जीजी करत है। देखो जीजी कुल रिकॉर्ड होत बा, अब जाई रिकॉर्ड बुढ़िया के लगाए। तब बुढ़वा का चिम्मा चाटी ना, बुढ़िया एकदम घिस ढारे घिस। का हो जानू, बिना मिले हमसे तोहार चलत नाई का? बोलवाई ले लो, ना संझा देखे लो, ना सबेरे, जब्बे मन कहले तब्बे बोलाई ले लो, आँख मार के। कब्बो ऐसे पकड़ा जाबे तो का होई? अरे हमार करेजा, आज से हमरे सबके चक्कर चलत बाटे, जवानी से चक्कर चलत बाटे, लेकिन आज तक केहू के शक भय? अरे जब हमरे सब जवान रहन तब केहू पकड़े नाई पाए, अब तो हमरे सब बुढ़ाए गए, ना केहू के शक होई, ना केहू पकड़ पाई। ला फालतू बात ना करो, ला एक ठे चुम्मा दियो। तब लियो, लियो तो काहे नाई, हम तुहर रोके हन का? लई लियो जोन तुह लियो देवे का है। अरे बाप हो, चुम्मा लेत बा सुस्कवा गलवा पे। काहे कौन मजा मिलत बा सुस्कल के गलवा में चुम्मा लेत बाटा दहिजरा के पुतवा। अरे ये देख ना, ये चुप, चुप रे, रिकॉर्ड होत बा ना, बुढ़वा जान जाए, चुप। देख कुन नजारा, चुप, हो रिकॉर्ड होत बा, मुंह ना खोले। ये हमार करेजा हो, जब तोहरे लगा आ जाइत ना, तब हमार जाए के मन नाई कहत। तुहरे लगा बैठी त ना, हमें बड़ा सुकून मिलत। ये हमार धनिया हो, ये हमार जाने मन जाने जिगर जाने तमन्ना हो। झूठो नहीं के तब बुढ़िया सटा रहल। अरे हमार करेजा, जवन मजा तोहरे में बना, उस स्कूल की बुढ़िया में कहाँ बाटे? उ तो ढुचुक गए बा, ढुचुक। तू तो लगते नाई हो कि 80-90 साल के हयू। अब हिनिया तू 35-40 साल के देखा तू, तबे तो हमार दिल तोहरे पे फिदा बा, फिदा। सही कहा थे, अब हिनिया हमसे प्यार करे ले जितना पहले करत रहे। तोहार कसम, बहुत प्यार करी थे तुमसे पहले से भी ज्यादा। हमहू तुमसे बहुत प्यार करीला ये हमार जानू। तब बताओ ना, हम साथ देखे तना सबियर जब पैसा रखा रहेला हम भाग के आ जाइत है। चल ललकी चल, अब रिकॉर्डिंग ना करे, इतना बहुत काफी है बुढ़िया दिखाई ले। चल चल जल्दी बुढ़िया दिखाई चल।